का भा रे घंटुआ, तोका कौन मारेस है? काहे रे पे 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 लगाए है? बताओ, बताओ, बताओ। अम्मी, हमका ललका चाची के बेटवा मारेस है, ललका चाची के बेटवा मारेस है। रुक, अच्छा तो रुक, तो ललका के हम बताइत है, रुक, रुक, ललका के बताइत है। ललका अपने बेटवा के हरा के लियो, नहीं कौनो ना धाई के टांग पटाकी दे, मरा जाई। जब होए तब हमरे बेटवा के मार देहेस, जब होए तब हमरे बेटवा के मार दी। आवा, तू ओरहन लेके चली आवा, एक तो सहरइया हुआ है ओरहन लेके। आवा सब जने। ओ कहत हन हमरे बिटिया के मार देहेस, तू कहत हो हमरे बेटवा के मार देहेस, रुका तब हम इससे पूछित है। का रे घंटुआ, काहे मारे सहरइया के बेटवा के और काहे मारे मोटका जिज्जी के बेटवा के? नहीं मम्मी, हम केहू के नहीं मारे। मम्मी, तोहार कसम खाई के कहत है, तोहार किरिया, हम कौनो के नहीं मारे हैं, झूठे हमें कहत हैं, उल्टा हमही के हर मारे हैं। हम सबे झूठ बोलत हई? हम सबे झूठ बोलत हई? देख ले मोटका जिज्जी, हम सबे झूठ बोलत हई? बड़की सच्ची हो, एकर बेटवा मूड़ मुड़ाई के जेहे नहीं तेहे मारत आटे। देख ले, देख ले। सही कहत हऊ सरहा, हमही सबे झूठा है, एकर बेटवा केहू के नहीं मारत, मुंडहवा मूड़ चुनौटी असत लइके। हाँ देखा, तू सबे ढेर जिन बोलत जाओ, नहीं दाई चुरुली तोहरो सबके उपार लेबै। जब होए तब हमरे लड़किया के कहबू, हमार लड़किया इतना सीधा साधा, तोका समझ में नहीं आवत आटे क्या? चलिए, कह के हमरे मारे हैं। नहीं मम्मी, नहीं मम्मी, हमका पटक के मारेस, बहुत मारी मारेस मुंडहवा, का तोहई बताई, हमार झोंटा सोटा सब उपार लिहिस। मारे तो ये का करबे, बोल का करबे? अरे मारे ही कम मारे, तो और मारब तोहन के। जौन तौन अपने माई बापू से बतावे पहुँच जाते, अब और मारब। मुंडहवा होशे से बोले, ए मुंडहवा होशे से बोले, नहीं मसक देब तो मुड़िया धइ के बररी उठे, समझ में आई कि नहीं? मुंडहवा जौन गोट्टा गोट्टा आँखी ले है ना, आँखी ले तोहार निकाल, ढेर लपड़ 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 करत है जवन। आवे, आवे, मारे, मारे, हमार लड़के के देखी के मारत है, करे तनी हिम्मत बा, गोड़ हाथ तोड़ के ना, आँखी निकाल के गोट्टी खेले लागे, ओकर ढेर बोलत गए उते। अरे हेकर देखा हो, कितना बड़ी बड़ी बोलत है, करे बच्चा लाज शरम बाटे। एक तो एकर बेटवा हमरे लड़कियन के मारता हुआ, हमरे सबके ऊपर से ही बकैती बतियावत आटे। सही कहत हऊ सहरा, सही सही कहत हऊ। एकर बेटवा बड़ा हरामी बाटे। लड़किया अपन बिटिया बचाए रहू, हमहू अपन बेटवा बचाए रहू, काना को उतर कई दे। ए बड़की जिज्जी, ढेर घपर घपर जिन किहू, नमक चैले चैला मारत बा, दिमाग सोझियाई जाए। अगर घपर घपर किहू त हम नहीं बोलत है, तू फायदा उठावत ही है। ज्यादा बोलबू रड़कटाऊ ना, उपार के चुरुल्ली वहीं फेंक देबई, गड़हिया में मरह जाबू। ढेर किचिर किचिर लगाए, अपन बेटवा लेके आ जाए, हर आए जिन काली से। समझ में आई कि ना? अगर हमरे लड़किया के अब मारेस, तो समझ लिहू फिर। एक्कौ मूड़े में करे बार न बचई देब, जौन बचा खोचा बरौनी बरौनी सब नोच लेब। सही कहत हऊ बड़की जिज्जी, अगर अब मारेन हमरे बिटिया के मुंडाऊ, तो इनकर ढेला असत जौन आँखी बाटई ने, निपोर के फोड़ डालब, यह बताई देत हई। समझ लिहू ललका डिड्डी, अगर तू हमरे लड़किया के तोहार लड़किया मारेस, तो बड़ी भारी हुई जाए अब। जा रे जा, तोहन दुनो जौन तोहन के उखाड़े को उखाड़ लिए है, हम मारब जरूर। हम मारे, हमार लड़कियों मारे, अगर एहन खुराफात करी ते, खुराफात एहन करबई करी, एक आके रोक नहीं सकत। जा, जौन उखाड़े को उखाड़ ले, जा, अपन अपन भतारो लेके आए, सबके समझ। ई ऐसे ना माने हो सहरा। सही कहत हो जिज्जी, ऐसे ना माने, चला एका कूटा जाए पहले बल भर के। कुटबे? कौनो बा हिम्मत? कौनो बा? आउ, आउ देखी कूट। आ, बचावा हो, बचावा, हम मारत हन, हम मारत हन, मारत हन, बचावा, बचावा, मुंडावा बेटौना हमार, बचाव रे, मारत हन, गई जान, अब ना बचबै, अब ना बचबै। हाय राम, बहुत मारे नेहन रे, बहुत मारे ने, अब भैया जिन चला बेटवा ने, बहुत मारे। अब तोर होश ठिकाने आई हो ने, अब पाई गए काम भरे के, अब तई गुंडई न देखाऊ। सही कहत हऊ जिज्जी, अब एकर होश ठिकाने आई गए। नाही भैया, अब हमार लड़िका नवादी न करे, करे त हमहू मारब एका, तू सब बहुत मारे, हम कुल पिरात है। आय रे, आय रे। दोस्तों, ऐसी ही वीडियो के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें।